हाय दोस्तों, नमस्कार। मैं हूं हिमांशु श्रीवास्तव, आप देख रहे हैं हिमांशु अवधी पोइट्री। आज मेरा यह पहला व्लॉग है, मैं आप सबके साथ साझा कर रहा हूं। अगर मेरा यह अवधी पोइट्री आपको अच्छा लगे तो आप शेयर करिए, सब्सक्राइब करिए, लाइक करिए। चलिए, मैं शुरुआत करता हूँ अपनी इस कविता को। ठंडी जब बीत गया, गर्मी के दिन आवा, ठंडी जब बीत गया, गर्मी के दिन आवा, फर्राटा काम करे ना तब कूलर हम लगवावा। सुबह शाम गरम मौसम, शाम के आँधी आवे, सुबह शाम गरम मौसम, शाम के आँधी आवे, और लगे बादर जोर जोर से, पानी ना बरसावे। बहे आँधी जोर जोर से, बगिया में हम जाए रहेन, बहे आँधी जोर जोर से, बगिया में हम जाए रहेन, पक्का आम वहाँ से झोला भर के हम लाए रहेन। घर में बैठ के पक्का आम वहाँ जब हम खाए लागेन, घर में बैठ के पक्का आम जब हम खाए लागेन, और बचपन का याद हमका खूब सतावे लागे। हुआ छुट्टी स्कूल में जब बुआ हमरे आइ गइन, हुआ छुट्टी जब स्कूल में बुआ हमरे आइ गइन, अपने साथ में सारे बच्चों को भी लाए रहिन। सुबह शाम घर में बैठी, शाम के बगिया जाई, सुबह शाम घर में बैठी, शाम के बगिया जाई, और बगिया में बैठ के सारे ले खूब पक्का आम खाई। सुबह पकौड़ी चाय, शाम का नाश्ता बनवाई, सुबह पकौड़ी चाय, शाम का नाश्ता बनवाई, शाम होत जब सब बैठे छत पे, तब कुर्सी हम लगाई। एक दिन मौसी मौसा हमरे घर आइ गएन, एक दिन मौसी मौसा हमरे घर आइ गएन, साथ में अपने मामा के भी लाए रहेन। कोई हरी सब्जी, कोई पनीर बतावत है, कोई हरी सब्जी, कोई पनीर बतावत है, कोई कहे मुर्गा बना लो, हमका वो समझावत। सादा खाना हम खाई, उनका खूब समझाइत है, सादा खाना हम खाई, उनका खूब समझाइत है। अब मुर्गा मछली ना बनी भैया, हम उनका खूब बताइत है। छोला पूड़ी कचौड़ी के नाश्ता हम करवाइत है, छोला पूड़ी कचौड़ी के नाश्ता हम करवाइत है। समय होय जब खाना के तो हरी सब्जी बनवाइत है।